ना रे, छौंका उनका तो बढ़िया लाग है। हाँ, लहसुन क्यार, हींग क्यार, झुरारी मिर्चा क्यार, बहुत नीक बना है। खाइ लिया सासू अम्मा, तो फिर जौन है कि हमहूँ खाई पी। लइ नहीं अउती निखार के टठिया मइहाँ, खाइ लिया, अब खाइ लिया का जौन है कि हमहिन तो वहिन तो है ना। कई का बनौला है? का हुआँ सास के साथे पतोह बैठ के खाए नहीं सकत है? अरे नहीं सासू अम्मा, आज तक कहियो नहीं खाएन तुमका बिना खवाए पियाए, तो ऐसे कैसे खाए लेई, हमका नीक नहीं लागत है। ए दादी, हमहूँ खवाओ। हाँ, हाँ, खवाइत है बिटिया, खवाइत है। देखो, भात सानी लई सागे मइहाँ तो खवाई। अरे बिटिया, दादी खाए लिए दियो, अबे देखा तुमका हम खवाइत है अपने साथे। नहीं, हम दादी के साथे खाब, हम दादी के साथे खाब। चलो अच्छा ठीक है, हमार खुदे बिना खवाए पेट नहीं भरत लड़िकन कइहाँ, जब तक खवाइत नहीं हमारे खुदे नहीं पेट भरत है। दीदा नमस्ते। ई तो हमार राहुल भैया ही। अरे मैं नैहरे से आए सासू अम्मा। अच्छा अच्छा भैया, हम चीन्हा नहीं ना। अम्मा नमस्ते। बैठ जा भैया, बैठ जा, एक खटिवा परी है, ठीक बैठ जा। बैठा भैया, बे पानी लइके आइत है। और भैया, काकी होरी, काका होरी, भौजी होरी, सबका ठीक है? हाँ दीदा, सबका ठीक है। अच्छा भैया, बैठा, चाह बनाए लई तब आई। अरे नाही दीदा, अबे हमका कई जगह जाए के है, चाह वाह ना बनाओ, परेशान ना हुआ, हम खाना खाए पी के चाह पानी करिके तब आयन है। बस दीदा, नेवता बाँटित है। नेवता? काहे का भैया नेवता? अरे दीदा, बेटौना का मूड़न करि रहन, ठानी दीना है। अब का करी दीदा, सबका आफत करे रहा कि बेटवा भवा, बेटवा भवा, अब इतने साल बाद तब मूड़न कराओ, तब आयन बम्बई से, तो हम कहा लाओ अब कराई दई, तब वह नेवता पाती अपन बहिनी बिटिया पूछे लई थे। नहीं, नहीं भैया, ई तो ठीके करे राहुल भैया। अबे कालिन परवे तो हमरी अम्मा से बात भई है तो बताइन नहीं ने। आज तो पता चला है दादी को, नहीं का कहाँ पता रहा, इकट्ठा ही एक्का एक प्लान बनी गवा है। अच्छा, तब इन्हें नहीं हमारी अम्मा बताउते जरूर कि काकी घरे नेवता है। अच्छा भैया बैठा 2 मिनट, बस पानी ले आई। अच्छा ना चाह पी है तो पानी तो पीन लिया। नैहरे से केहू आवत तो बड़ा नीक लागत है, यही मन करत है जाए ना। और बेटवा सब बढ़िया है घर मा? हाँ अम्मा, सब ठीक है। आवत जायो सबको नेवते मइहाँ। कही है बेटवा? ओ का है ना अम्मा, ज्यादा टेम तो नहीं रहा, काल्हिन का प्रोग्राम धरि दीनी गवा है। पंडित बताइस कि काल दिन शुभ है, तो धरि दीनी गवा है। हले भैया, ये मीठे पुआ खाए लिया, पानी पी लिया। अरे दीदा, जब जब आई थे दीदा, कुछ न कुछ बनाए धरेन रहती। अब का करी भैया, हमका दालमोट बिस्कुट दिए में नहीं नीक लागत है। केहू आवे जाए मनई हाथे का चीज बनाए धरे रहे तो दिए चीज बत्ता तो तिनी के पेट भर जाए, पन पियाव कइ लिए तो ई दालमोट बिस्कुट नसकान करत है। और जौन है कि इमा मनई खाता नहीं, बचाए दिया था, पेट नहीं भरत है। तिनी खाए लिया तबे कई गावन जाए, कोई नेवता बाँटे तो थोड़ा ठीक रहे, भूख भाख न लागी। हाँ दीदा, वो तो है यही। ये दीदा, यही झुआरा मइहाँ कारड परा मुड़ने के यार, अब यही मइहाँ चौर है, अब काल्हि का नेवता है। आवत जायो सब जने, जीजा का बताई दिहो। हाँ, अम्मा कइहाँ लिहे आयो, सबका लइके आयो। ठीक है भैया, अब इतने प्रेम से नेवता दिए आए हैं, अब पहले उठे नेवता है तुम्हारे घरे पर है तो काहे ना आउबै, आवत जाबै जरूर है। जीजा का बताई दिया, मुलाकात तो हमसे होई ना पाई, जीजा कहाँ गए काम पर? हाँ भैया, कामे पर तो गाबै भए हैं। खा ले भैया, खा ले, मीठे पुआ आही, खा ले भैया, नसकान न करी है, हाँ, मैदा वैदा का नाही, आटे के आही बनावा है। पानी पी लिया भैया। हे दीदा, बहुत टेस्टी पुआ रहे हैं। हे दीदा, अब हमका चले दिया, रुआको ना बे, हमका कई गावन जाए का नेवता बाँटे। अच्छा भैया, नेवता तो बटइन का परी, अब घर के अकेले है तो महिन का तो यहाँ जौन है कि करे के परबई करी। हाँ ले दीदा, यही मइहाँ तिनी के चौर है, कारड हिम परा है। भैया, ई चौर और न लइके आवा करव, हाँ, नहीं त बिना मतलब कइहाँ। अरे कारड दइ दिए तू बहुत है का, कौनो त्योहार पर है, तब चौर और लइके आए गठरी बाँधि के। तब का भा दीदा, अब बहिनी खिया जाई तो का छूछे हाथे चले आई, निक लागत है। नैहरे से तो जौन है कुछ अच्छा तो आवइन का चाही ना। अच्छा दीदा, सबका आवत जाए, अम्मा चली था, आवत जाए। हे भैया, साग भात बनावा रहे, साग भात रोटी खाए लियो। हाँ भैया, का है, परोसा लिए बैठी हैं, तुम्हारी बातन में पड़ी गए तो हमहू नहीं खाएन। खाई ले तू तो भैया जा तू। नहीं, नहीं अम्मा, तुम खाओ जौन है कि हम खाबे अबे ना, खाए के आए ना। अब देखो दीदा जौन है पुआ खवाई दीन और पेट भरी गवा है। चला भैया, अच्छा कुछ तो पेटे परी गवा है। चली था दीदा फिर आए। हाँ भैया चला, नमस्ते भैया। नमस्ते दीदा। देखे सासू अम्मा, आए गवा नेवता बे कालिन परा कही तरहन की, अब की हमरे रिश्तेदारी में न कहूँ बियाह परा न मूड़न परा है, अब की जाना वैसा न निखारी जाई ठंडी, लेकिन देख लिए नेवता परिन गवा। तब का नेवता करू जाए, नेवता खवासी रही तब। अरे सासू अम्मा करबे तो भैये, तुम साग भात रोटी खाए लिए, देखा तुम्हारी रोटी जुड़ाई सिराई गई है, अब खाबो नहीं भाई। अब का करी मोटकी, आएगा तोर भैया तो हमहू वही की बातन में परी गए ना, नीक नहीं लागत रहा। अब का खाई वही के आगे। चलो ठीक है सासू अम्मा, अच्छा ई चौरवा धई दई, महीन चौरा ही देखा ननचुनिया के। सासू अम्मा अब काली मूड़न है, बुआ आइन, बुआ के नाते तो जौन है कि अब इनके घर में एको बहिनी नहीं न, हम इन पंचन का मानत दानत ही तो कुछ न कुछ तो लइन जाए के परी। हाँ, तो लइ नहीं लेती, जौन तोहका समझ में आवे, लइ ले। ना सासू अम्मा, कही तो रहन कि करधनी उरधनी बनवाई देई, त अकेल बेटवा बा, अत्ते दिन बाद भवा तो चांदी का करधनी बनवाई लेई। आखिर हमहिन बुआ हन इनके, कौनो सगी बहिनी तो है नहीं चाचा के बेटवा का। बनवाए ले पतोहिया, बनवाए ले, जब सब तोहिका मानत मुहात तोरे नैहरे मइहाँ, आई तो बनवाए नहीं लेती, कौन दिक्कत? आखिर तोहू तो पइहै। नहीं सासू अम्मा, पावे के उम्मीद से हम नहीं बनवाए रहेन। अरे बनवाए ले, अबे कम से कम देखिहैं, जनिहैं, सुनिहैं तब कि चलो हमार सगी बहिन नहीं, लेकिन सगी से बढ़ी के है, मनिहैं दनिहैं तब। आखिर त्योहार मा ऐसे जा तो खाना पानी दाना पूछती हैं, सब कऊ पूछत, तुम्हरे बेटवा कइहाँ मान दान खूब सब कऊ करत हैं। आइ गया। का मोटकऊ, ना आई त का? अरे लंच भवा त हम कहा लाव लंच करी आई जाए, लेकिन तोय बड़ी खुश लागत, का बात ही है? हाँ, हाँ, वो का है ना, राहुल भैया आए रहे, उनके बेटवा का मूड़न है काली, त मूड़न मइहाँ जाए का है। तब भाई, तब कही त इतना गले गली काहे कइहाँ नहीं है? अरे जाए के खुशी नहीं कुछ दूसरी बात मेहरियन का चेहरे पर। हाँ बनवारी बेटा बाबू तो हइये है। अब जब नहीं, आखिर बुआ आई जाए के करधनी अरधनी बेटवा खातिन, इनका भतीज खातिन बनवाई दे। चलो ठीक है, ये महीना में हमारी तनख्वाह मिल गए, बनवाए लिए, हमका कौनो दिक्कत ही थोड़े है। तो कही जइहा, तुम तो कामे पर से अइहा 5-6 बजे। हाँ तो जही अउबे जही चला जाई, का दिक्कत ही है? संझा कइहाँ अपन खरीदारी कइ लीन जाई, कपड़ा लत्ता, उ जौन सामान, लड्डू बतासा लिए खोए, मिठाई सिठाई ले लिहा। चलो ठीक है फिर, अब टेंशन नहीं खतम। का रे पतोहिया, सब इंतजाम होइगा कि नहीं? हलवाई उलवाई कर दीन गए कि नहीं? हाँ सासू अम्मा, हलवाई उलवाई तो कर दीन गवा है। जौन है कि बैंजो वैंजो कर दीन गवा है, हमारे नैहर से पेरी तो आई काली। जो पैसा वैसा कमी जस्ती हुए, बताए दी, जौन है कि पेंशन का पैसा निखरवाए ले अउबे, तो अपन जौन है लागी जाई, लेकिन मूड़न धूमधाम से हुए के चाही। ठीक है सासू अम्मा, निखरवाए के धई लिया है तो ठीक है रही केस, मान लिया जरूरत ही पड़ जाए, कमी जस्ती पड़े तो। आखिर सब जनी आई हैं, जौन है कि नेग जारो तो दिए के परी। वाह, वाह सासू अम्मा, वाह, हमरे बेटवा का मूड़न परा रहे, तब तुम्हरे 1 रुपया नहीं जुरे जुहाए रहे। अब इनके बेटवा का मूड़न परा है, तब बैंक अकाउंट से पैसा निकरवाए के दिया है। अरे मंझली, लड़े वाली कौनो बात ही नहीं, नहीं मा। तोरे बेटवा के दई पेंशन वेंशन हमारी कहाँ बंधी रहा है, उतई नहीं रही। अब एके बेटवा के दई जौन है पेंशन हमारी आवत है, तो मदद कर दिया बे तो का होई जाई? इनके यही मइहाँ मंझिला का करास रहत है। मरजाल की बूढ़ा हमारी कइती कुछ कौनो हेल्प कर दिए। काहे का करे बूढ़ा, मान जान बराबर करे, दुई पतवा है तो दोनों का मान जानू करे, दुई अखियाँ ही काहे करती हैं? जब हमरे बेटवा के दई जौन है नहीं खर्चा करिन है मुड़ने के दई, तो तुम्हरे बेटवा के दई काहे खर्चा करें? ज्यादा कचकचा ना हमरे दुआरे आए के। जब बताए रही कि तुम्हरे बेटवा के टेम पइहाँ नहीं पेंशन वेंशन बंधी रही, पैसा का नहीं जौन इनके पास कौनो जुगाड़ रहा, तो कैसे हेल्प कर दिए? हमरे बेटवा के टेम पइहाँ है जुगाड़ तो कई रही। जलनै खोर भारी रहत इनके, करसनै मरी जाती हैं। तो काहे ना भारी रहा है? बुढ़ंचा करे ना तो दोनों पतवाहन के बराबर ही करे। देखै थे हमारी खोपड़ी न चाटे, हम तुम्हरी कइती बराबर रहित है, बराबर इनहूँ कइती रहित है। अब इनके बेटवा का मूड़न परा तो हेल्प करे दे, तुम्हरे बेटवा कइहाँ अपन कौनो जरूरत परी, कौनो होई जन्मदिन दिन तो मनवाई दियाबे, तो हेल्प कर दियाबे। जन्मदिन मनवइहैं बूढ़ा, जही करे के रहा तही नहीं करिन, चार मनई दुआरे पर है मुड़ने मइहाँ, तही तो हमरे कम परी गवा पैसा तो कर्जा ले ले करा। मन करत ही का अपनी जेठानी कहीं हम नेवता ही ना दई, मुदा का करी, बुढ़ंचा के वजह से नेवता दिए के परत, नहीं हम एका नेवता ही ना दई। का या भुनभुनातू है? हम का या भुनभुनाई था? अब का अपने मन में कुछ ना कही? हाँ, यहाँ भुनभुनातू है या कि नेवता ना दई, ना दिया नेवता। जब तुम खान पियन छोड़ दिया है तो का हम पकड़ब, हमहू छोड़ दिया। अरे मोरी मैया रे मैया, देवालनों के कान है जैसे। ये कतनी जल्दी सुनी गे, देखा ता। देखा, जैसा सोचा तू वैसा कुछ नहीं है। अब घर परिवार के आही, सग्गे जेठानी आही, नेवता तो दिए इनका पारी। देखा तो कहीं भी ती बोली रही, दिए इनका पारी, जैसे कौनो एहसान वाई कर रही हमारे ऊपर। अरे ना दिए के तुम्हारा मन हुआ तो ना दिए, कौनो जोर जबरदस्ती नहीं ना। देखा दुई जनी कचकचात ना जा, नेवता काहे ना होई, देवरान जेठानी आही, हाँ, ऐसे कैसे नेवता ना होई? अब जा रे छोटकी, तो वहाँ अपन काम धंधा कर। हाँ, नेवता तो पहुँचिन जाए संझा कहिया, कल टेम से चली आया। बार बार पैलगी ना करे के परे तुम्हारी, गोड़ धवा ना करब, समझो कि जेठानी आही तुम्हार हम गोड़ धोबे बार बार। देख लिया बुढ़ंचा, देख लिया, छोटका को कहीं भी तो बोलाए रही। अरे बोलावे का सहूर सलीका होत है, हैं? तमीज से मनई अपनी जेठान का पूछत बोलावत है। देख लिया कहीं भी तो बोलाए रही। अब कहीं भी तो बोलावा जा, जब नहीं हमरे सहूर सलीका जौन है, जौनी बीती बोलावा। अब आई नहीं पतोहिया, का जानी खरीदारी भई है कि नहीं, पैसा वैसन के कमी में तो नहीं पड़ी गई। अब जाए रहे नैहरे तो अपने मन का लई लिए जौन है कपड़ा लत्ता चीज बत्ता, काहे कि पूरे परिवार का अकेले बहिनी, अब ना करी तो नीको तो नहीं लागत है। अम्मा आई गई, अम्मा आई गई। ले आए न सासू अम्मा, शॉपिंग कर लाए न। तोहरे रत्ता देखते रहन पतोहिया, काय काय लेके आई? सासू अम्मा, एक जोड़ी सिट्ट कपड़ा लाए आए ना, वहाँ कमर के करधनिया लाए आए हैं चांदी का। देखाई ते दिया अम्मा कइहाँ। ले सासू अम्मा, देखो कमर का करधन ठीक है? ठीक है तो लागत है डिजाइन। आ लड़िका कहाँ पहिनते हैं, 4-5 साल तक का चाहे जौन पहिराई दिया, बढ़िया कृष्ण कन्हैया लागी पहिरी तब। तब्बे तो सासू अम्मा, आजकल का यहाँ फैशन है, हम कहा ले आई जौन है, अब अकेली परिवार की बुआ आही लड़िकन की, आ ले ले ठीक है, अपन नाव नहारा होई के चला बुआ लाई। आखिर हमें काका के बिटिया रहती तब का वे न लियती? हाँ, वो तो हइये, उनका ना फरक जानी पड़े कि आज का हमार बहिन होते तो लौते हमें लड़िकन खातिन। हाँ, किंचा फरक ना करा करो, जब तोहरे काका होरी काकी होरी मानत जानत ही मुहात ही सब, तो तुमहू फरक ना करा करो। यही खातिन तो सासू अम्मा पैसा चाहे जौन लागी जाए, ई ना कहे का रही जाए कि हमारी बहिन होते तो लेता देता। चलो ठीक है, अब काल का तैयारी बनाई लियो जाए का। सासू अम्मा, तुमहू का चले का है? अरे हम ना जाबे, दुआरे मुहारे इठे बैठी रहबे, आ तुम सब जने तीनी जने चले जाए घर भरी। अब कहाँ जाई बूढ़ बुढ़ापा में यहाँ ठंडी का महीना में, आगी वागी जलाई ले बैठे तापब बैठी रहब। चलो ठीक सासू अम्मा, जैसे तुहार मन हुई। चलो अच्छा, ले आई है, शॉपिंग वापिंग कर ले, खाना पीना बनाई लियो, सोई जाओ जल्दी, सबेरे उठ के हाली से तैयार होई के फिर चले के, काहे कि उन्हों के नैहरे वाले कहा तुम्हारी भौजी का मैं पेरी वेरी तो घुमाई है सब। हे बड़कई दीदी, लोई बंद न करे, हाँ, जब भी अच्छा अच्छा नेग चार ना मिल जाए, मूड़न तो हई गवा है, लेकिन लोई बंद न करे, इनके पैसा कमी थोड़े, सरकारी सर्विस वाले हैं सब। आई जा बड़की भौजी, तुमहू जौन बताओ तू है, जौन दिए खोई दियाबे करिहे, का करे? तुमका हम सिखाई थे, सीखी जाओ। इतनी भारी भारी भरकम के करधनी लाई है चांदी के, ऐसे कैसे लोई बंद कर दिया है? चला हम गाई थे। ले लिया नंदरानी, एक साड़ी 500 रुपया। बड़की दीदी तुम मान्यो ना, कह दी हमार लोई बंद ना होई जब तक नेग चार तक गड़ा ना मिली। चलो हो पुटुल्लाह के महतारी, गाओ बजाओ जौन है कि अब बताओ इनका नेग चार मिली तब इन्हें लोई बंद करी है, गाओ बजावत जाओ। ले लिए बिटिया साड़ी बढ़िया, जौन है खरीद के लायन हम पंचे, बनारसी साड़ी। बुढ़ंचा नहीं के, हमरे बेटवा का परा रहे त 1 रुपया इनके नहीं निखारे रहे। अब देखा बनारसी साड़ी लेके आई हैं, सब पैसा लुटाए देती अपनी पेंशन का, ये छोटकी पतोहिया मइहाँ। हमरे बेटवा बेटारन का परा त इनके नहीं निखारा था। आज तो अच्छा तगड़े नेग चार देबे, जौन है सब झरिवाए दे अब। बड़की दीदी तुम लोई बंद ना करियो। अरे दीदा, लोई बंद करो, जौन है कि जौन रहा हमरे जुरा जुहावा है, दीना साड़ी दीना, 501 रुपया दीना। अरे इतनी तगड़ी तगड़ी तुम्हारी नंद जौन है कि करधन लेके आई है, अब खाली एक साड़ी 500 रुपया दी। हाँ। सही कहे पुटुल्लाह का महतारी, सही कहे। हाँ, का करी? अब का करी का, तुम्हारे लगे कौनो कमी है? सरकारी सर्विस वाले हो, भारी भरकम का नेग चार दिया जौन है दीदा कइहाँ अपनी, हैं, बहुत भारी भरकम करधनी लेके आई हैं, तुम्हारी औकात के हिसाब से तो वही तना तुमहू भाई दिया, हैं, सरकारी सर्विस वाले हो। अरे हमका कौनो लालच नहीं, कौनो बात नहीं। ए दीदी, वैसी का तू हमका कौनो लालच नहीं, वैसी लोई नहीं बंद कर रही हूँ, कुछ समझे में नहीं आवत है। देख लिहे बड़की भौजी, सुनवाई दिहे चारी बातें। अरे तुम चुपाई मारा, सुनावे दियो, का करे कहीं, जब तक तुम लिहे न लोई बंद न करे। मूड़न मा, मूड़न मा, ननदी खड़ी ललचाए मूड़न मा। मूड़न मा, मूड़न मा, ननदौ खड़ी ललचाए मूड़न मा। मूड़ने मा दीदा खड़ी ललचाए मूड़ने मा। ननदी कहै हमका हार दई दा और चैना सिकड़िया के साथ दई दा मुंडन में। ननदी कहै हमका हार दई दा और चैना सिकड़िया के साथ दई दा मुंडन में। मुड़ने मा ननदी खड़ी ललचाए मुड़ने मा। मुड़ने मा दीदा खड़ी ललचाए मुड़ने मा। ननदी कहै हमका दाल दई दा और भात दई दा और चटनी अचरिया के साथ दई दा मुंडन में। मुंडन में ननदो खड़ी ललचाए मुंडन में। मुंडन में दीदा खड़ी ललचाए मुंडन में। ननदी कहै हमका माला दई दा और बाला दई दा और सोने के कंगन सोनार दई दा मुंडन में। मुंडन में ननदी खड़ी ललचाए मुंडन में। मुंडन में दीदा खड़ी ललचाए मुंडन में। का आए गाय रही बच्ची होरी, हमका कौनो लालच वालच नहीं न। का आए बताऊ तू सब जनी आए, हमार मजाक उड़ाए रही हूँ। हमका कुछ कौनो चीज के लालच नहीं न। यहाँ मंझली भौजी आए, बड़की भौजी आए, कहत रही बार बार, तौन हम लोई नहीं बंद करा है, लिया हम बंद करे दई थे। ए छोटकी भौजी, हमका कुछ ना चाही। अरे बड़की दीदी, तुमहू इतनी जल्दी डेराए जातू हैं? अरे नाहीं बच्ची, डेरावे के कौन बात, हम का चाहबे ना करी, हम कौनो हुआँ लालच फैलावे थोड़े आएन है। इनहू बड़ी जल्दी मोहाए जाती हमारी, हैं, नहीं त बहिन तगड़ तगड़ नेग उचार देवाइत। तो फिर दीदा यहाँ जौन धोती 501 रुपया दई थे, यहाँ लइ लियो, यहाँ है हमरे लगे। आ लोई बंद कइ दियो। हाँ बच्ची, लिया हम लोई बंद कइ दीना। अरे दीदा, बड़ी जल्दी लोई बंद कइ दिहो। हाँ, एक्कै गाना में यहाँ लोई बंद कइ दिहो। अरे थोड़ा और सुनि लेतू। अरे नाहीं बच्ची, ओरी हमका ना चाही कुछ। अरे हम करधनी लइके आएन अपने भतीजे खातिन, तो का हुआँ लिए दिए खातिन लइके आवा है? कौनो बदला लिए खातिन बदले मा? अरे हमार भतीज आए। चल ठीक है बिटिया, फिर जौन है कि धोती आ 501 रुपया में काम चली गवा। हमारी पतोहिया इतनी अच्छी गौनई सुनाइसि है। हमका कुछ ना चाहिए, हमार भैया भतीजवा बने रहे, हम का करे कहीं, हमका कुछ चाहबे ना करी। के बाबू? अच्छा ये दीदा, एक ठे गौनई सुनाए दिया फिर। हमका पता कान भरे में हमार जेठानी रही है, लेकिन हमार दीदा बड़ी समझदार है। साजन तुमसे भी गोरा हमारा ललना, साजन तुमसे भी गोरा हमारा ललना, ससुर जी से गोरा, सासू जी से गोरा, ससुर जी से गोरा, सासू जी से गोरा, ससुर जी से गोरा, सासू जी से गोरा, हाय चंदा के रंग सा हमारा ललना, हाय चंदा के रंग सा हमारा ललना, सजन तुमसे भी गोरा हमारा ललना, सजन तुमसे भी गोरा हमारा ललना। जेठ जी से गोरा, जेठानी जी से गोरा, जेठ जी से गोरा, जेठानी जी से गोरा, हो जेठ जी से गोरा, जेठानी जी से गोर, हाय दूधों से उजला हमारा ललना, हाय दूधों से उजला हमारा ललना, सजन तुमसे भी गोरा हमारा ललना, सजन तुमसे भी गोरा हमारा ललना। जल्दी से हमारा भतीजा बड़ा होई जाए, पढ़े लिखे खूब, बस यही आशीर्वाद बुआ दिए रही। ए भैया बहिनी हो रे, बहुत जनी बहिनी जाती हैं, इतना लालच फैलौती हैं मुड़ने छेदने बियाहे मइहाँ, लेकिन जौ मिले श्रद्धा से लइ लिए के चाहिए। हाँ, भले उनके दिए का औकात है, नहीं देवार है तो कौनो जोर जबरदस्ती थोड़े है। हाँ, नहीं तो हमार तो यह कहना रहत कि जौन नेगचार में मिले चुपचाप लइ लिए के चाहिए, का करे कहिया नेगचार के दिहे लिहे थोड़े जौन अपने घर में पूरा करे परे कहिया। अब बाकी तो जौन है कि कहू कहू के ससुरालो वाले रहत कि चाहत कि हम जतना दीना हमारी पतोहिया वतने लइके नैहरे से नेगचार आवे, लेकिन हमारे ससुरे वाले तो ठीक ही हैं कि भला यह नहीं चाहेन कि हम करधनी चांदी के दे रहेन तो वापस में यहाँ कुछ मिले वही तरह। तो हमहिन काहे उम्मीद करी, बस नैहरे वाले फले फूले यहाँ बहुत हुआ है, यह देख के खुशी मिल जात है एक बिटिया का यहाँ। बाकी आप लोगन का ये वीडियो कैसी लगी जरूर कमेंट करके बताएं। और जौन काल वाली वीडियो में भैया बहनी और नाम जौन है कि कमेंट करिन ना, उनके नाम ले लीन जाए, बहुत प्यारे प्यारे कमेंट रहे हैं। साधना सिंह बहिनी काली कहिन ना कि प्लीज मुझे पिन करो ना प्लीज जीजी, तो हम पिन कर दिया रहा है बहिनी आपका कमेंट, बहुत बहुत दिल से धन्यवाद साधना सिंह बहिनी आपका। लक्ष्मी सैनी के नाम से बहिनी रही, लिखिन ना कि बहुत बढ़िया भजन गाया है और बहुत अच्छी वीडियो है आप सबकी, और लिखिन ना कि लाजवाब। बहुत बहुत दिल से धन्यवाद लक्ष्मी सैनी बहिनी आपका, लक्ष्मी सैनानी बहिनी आपका, और बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है जिला उन्नाव से निधि राजपूत है, लिखिन ना कि वेरी नाइस वीडियो बड़की जीजी, निधि राजपूत। बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। अगला कमेंट है संध्या बहिनी का, लिखिन ना है कि बहुत सुंदर भजन गाया बुढ़ा ने जीजी, गोभी की गुझिया कैसे बनती हैं, वाह जीजी क्या खूब गाना गाया, सही कहा, नाइस वीडियो, संध्या ज्ञानपुर से। तो संध्या बहिनी गोभी गुझिया पहले आटा सान लियो, अजवाइन डारी के जौन है कि हल्का सा नमक डार दियो चुटकी भरी, वही आटा मइहाँ टाइट टाइट सान लियो, ज्यादा ढील ना सानो, टाइट टाइट आटा सानी के फिर वही कहिया जौन है पीढ़ा मइहाँ या तो परात उलट के पूरे परात मइहाँ बड़ी कलोई बनाए के एकदम पतला पतला बेल लियो और बड़का कटोरी या गिलास से काट लियो। और जौन है कि ई तो होई गई लोई। आ फिर वही की बाद गोभी जौन है एकदम महीन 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 काट के, जौन है छौंक दियो, एकदम फ्राई कर दियो। आ वही मइहाँ यहाँ नमक मिर्चा धनिया सब मसाला वसाला डाल के वही मइहाँ फ्राई कर दियो। बस ये वह मुश्किल से 10 मिनट पकाई लियो नमक वमक डाल के। और बस ये हरी धनिया डाल दियो बाद में एकदम सूखी सूखी। आ जौन वह आटा के लोई वह कटोरिया से काटे रहा वही मइहाँ धर धर के गोझे की तरह बनाई दियो। अब बनाए के और जैसे फरा नहीं बनाई जात, कढ़ाई में थोड़ा तेल डारो और यही गोभी गोझियन का बिछाई दियो और अलग से पानी गरमा धरे रहो और वह एक एक चिमचा चुआवत जाओ, भाप में पकाई लियो फरन की तरह। बस बनी गई है, फिर मजे से चाय के साथ खाओ। बनाए के ट्राई करे संध्या बहिनी, बहुत अच्छी गोझिया लगती हैं। सब्जी वाली गोझिया से अच्छा ये गोझिया अच्छी लगती हैं सूखी सूखी। और वही में तो गोभी गोझिया जौन सब्जी वाली में बनाओ तो सब्जी का टेस्ट खराब होइ जात है, कौनो टेस्ट नहीं रह जात है। हाँ, सूखी सूखी बनाओ तो ज्यादा अच्छी लगती फरन की तरह। बाकी आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद संध्या बहिनी। अगला कमेंट है अनीता कश्यप बहिनी का, लिखिन है कि वेरी नाइस जीजी, बहुत अच्छा वीडियो लगा देखकर। बहुत बहुत दिल से धन्यवाद अनीता कश्यप बहिनी आपका। अगला कमेंट है किरण सिंह चौरसिया बहिनी का, लिखिन है कि बहुत मस्त वीडियो जीजी। बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। अगला कमेंट है शशि श्रीवास्तव बहिनी का, लिखिन है बहुत ही सुंदर वीडियो है जीजी। बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। अगला कमेंट है निधि राजपूत बहिनी का, लिखिन है कि बड़की जीजी, आपकी सास ने भजन बहुत अच्छा गाया। जी बहिनी, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका। अगला कमेंट है डांसर मयंक के नाम से आईडी, लिखिन है कि बहुत बेसब्री से इंतजार था, वह इंतजार का समय आ ही गया वीडियो का। बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। बहुत बेसब्री से इंतजार रहत है तो बहुत अच्छा लागत है, ऐसे कमेंट पढ़ के सुन के बहुत अच्छा लगा। बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका। अगला कमेंट है प्रतिभा यादव बहिनी का, लिखिन है बहुत अच्छा। बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। अगला कमेंट है अंगूरी पाल बहिनी का, लिखिन है वेरी नाइस वीडियो जीजी। बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। अगला कमेंट है सुनीता सिंह बहिनी का, लिखिन है नाइस वीडियो। बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका। अगला कमेंट है अपर्णा बहिनी वाजपेयी का, लिखिन है कि बुढ़ा का भजन बहुत अच्छा लगा। बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका। अगला कमेंट है अलीजा खान बहिनी का, लिखिन है फर्स्ट कमेंट। जी बहिनी, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका। अगला कमेंट है अंशिका शुक्ला बहिनी का, लिखिन है कि आपका वीडियो बेस्ट वीडियो है। बहुत बहुत दिल से धन्यवाद अंशिका शुक्ला बहिनी आपका। अगला कमेंट है रोशनी गौतम का, लिखिन है कि मजा आ गया। बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। अगला कमेंट है डांसर मयंक का, तो पार्टी वाली इमोजी दीन है। बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका। अगला कमेंट है किरण सिंह चौरसिया बहिनी का, लिखिन है जीजी, आप एक दिन में एक ही वीडियो क्यों बनाती हैं हो, प्लीज बताओ ना। तो बहिनी, वीडियो बनावे में टाइम लगत है, पूरा दिन बीत जात है, तो थोड़ा शूटिंग करे में टाइम लगत है, ये लिए जौन है एक ही वीडियो पॉसिबल है। बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका। अगला कमेंट है अपर्णा बहिनी वाजपेयी का, लिखिन है कि हमको गोभी गुझिया भेज दो। जी बहिनी, हमरे घरे अइहो तो जरूर खिलाए देबे। बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका। अगला कमेंट है पार्वती का, लिखिन है कि आपकी हर वीडियो मैं देखती हूँ दीदी, और वीडियो बहुत ही अच्छी लगती है, बस मैं कमेंट नहीं कर पाती हूँ और वीडियो जरूर देखती हूँ। जी बहिनी, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका। कोई बात नहीं, नहीं कमेंट कर पाती हो तो। बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका। अगला कमेंट है इशिका शर्मा बहिनी का, लिखिन है मस्त स्टोरी, लेकिन ऐसा नहीं करना चाहिए, बुरा ससुराल से ही होता है, मायके से नहीं, लेकिन कौन समझता है। नाइस स्टोरी दीदी। सही बात कहे हो बहिनी, बुरा तो ससुराले से होत है, मायके से तो एक बार विदाई होइ गई तो समझो पराया मायका होइ चुका होता है। बहुत बहुत दिल से धन्यवाद इशिका शर्मा बहिनी आपका। अगला कमेंट है राशि के नाम से, लिखिन है कि नाइस वीडियो बड़की जीजी, साधना मिश्रा तिलोई। जी बहिनी, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका। अगला कमेंट है विशाल वर्मा, मनीषा वर्मा, वेरी नाइस, अयोध्या से लिखिन है। बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका, पूरी फैमिली का। अगला कमेंट है I love Mohammad के नाम से, लिखिन है कि बहुत अच्छा वीडियो है। बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका। अगला कमेंट फिर से I love Mohammad का है, लिखिन है वेरी नाइस वीडियो। बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका। अगला कमेंट है साधना सिंह बहिनी का, लिखिन है हमें भी गोभी की गुझिया भेज दो। जी बहिनी, हम जरूर आप सबका गोभी गुझिया खिलउबे। बहुत बहुत दिल से धन्यवाद आप सबका। अगला कमेंट है विजय राजभर के नाम से, हार्ट वाली इमोजी दीन है, तो बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका। अगला कमेंट है पूजा राज बहिनी का, लिखिन है कि लड़ाई झगड़ा नहीं करना चाहिए, हर काम शांति से करना चाहिए। पूजा राज अयोध्या से, बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। अगला कमेंट है डांसर मयंक के नाम से, लिखिन है कि सबसे पहला कमेंट मेरा है। जी बहिनी, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका। अगला कमेंट है दीपा मिश्रा बहिनी का, हार्ट वाली इमोजी दीन है, तो बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका। यही के साथ जौन प्यारे प्यारे भैया बहिनी लोग कमेंट करिन है कल वाली वीडियो में, यहाँ सबके नाम समाप्त हुए हैं। और फिर से आप सभी का बहुत बहुत दिल से धन्यवाद। जौन भैया बहिनी नहीं भी कमेंट कर पावत हैं, उनका भी बहुत बहुत दिल से धन्यवाद। तो उम्मीद करित होई आज की वीडियो आप लोग का अच्छी लगी हुई, स्टोरी मुंडन की। बहुत बहुत दिल से धन्यवाद आप सभी का। और वीडियो अच्छी लगी हुई तो कमेंट, शेयर, सब्सक्राइब जरूर करें। दिव्या आरबीएल चैनल में चैनल का नाम है, तो चैनल का जरूर सब्सक्राइब करें, लाइक करें, प्यारे प्यारे कमेंट बॉक्स में अपनी अपनी राय जरूर दें। तब तक के लिए मिलते हैं बहिनी होरी नेक्स्ट वीडियो में। राम राम, प्रणाम, नमस्ते, टाटा, बाय बाय।